क्यों रे मेरचुआ, गुरु जी के साथ राहजनी करते हो, तुमको शर्म नहीं आई रे? हाँ, बताओ हमको, ये मास्टर थे बेचारे, जिंदगी भर पढ़ाए लिखाए, अब रिटायर हो गए तो तुम इनकी पेंशन लूट लिया, ये क्या तरीका है रे? हाँ? अरे माई बाप, हुजूर, ये हमरे गुरुजी हुए, यनहीं क पढ़ावा होई हम। तब जब यनके पढ़ाए हम गिरहकट्ट बनि गएन, तब बोहनी बट्टा करे रहा हम्मे। तब हम सोचा कि पहिले गुरुजी का लपेटो, ओकरे बाद तो पूरी दुनिया का लपेटे क है हम्मे। अब यनका पेंशनियो थुअर नाई है हजूर, पूरा 40,000 रुपया पावत हैं। तब जैसे गुरु से पहली बोहनी करब बहुत ज्यादा जरूरी रहा साहेब, यका खत्ती तू जौन मन कहे तौन कइ डारो, लेकिन हम काम अपने गिरहकट्टई के वसूल से किहन है। ना, ना बेटवा, ई गलत बात है मेरचू। जैसे हमार पूरा खर्चा वही पेंशनिया पे निर्भर करत है, और तू पेंशनिया के साथे साथे हमार साइकिल, मोबाइल दुइनो छोरि लइ गयो, ई तो बहुत गलत है ना। जैसे तुहे खत्ती तो पूरा दुनिया फैल है, जहाँ मन कहे, जका मन कहे, तका लपेट दियो। हमें ना लपेटो बाबू, तू लड़का हो, तुहे इतना प्रेम से हम पढ़ायन लिखायन है 5-7 साल, अब हमरे साथे तू यह मेर करबो, ई ठीक बात नाई है मेरचू बेटवा। लाओ हमार पेंशन, साइकिल और मोबाइल वापस कइ दियो हमार लाल। ओकरे बाद जाओ तू जका मन कहे तका लूटो पाटो, जवन मन कहे तवन कराओ, हमें कौनो एतराज नाई है भैया। बस यह तुमसे हम सुना चाहत रहन गुरुजी। जैसे तोहार महीना भरे क खर्चा वही पेंशनिया पे निर्भर करत है ना गुरुजी, वैसे हमार पूरी जिंदगी, हमार कैरियर वही 1 से 8 तक के पढ़ाई पे निर्भर करत रहा। लेकिन तू पढ़ावे के अलावा कुल काम हमसे करवायो, गोड़ मिजवायो, मूड़ मिजवायो, स्कूले भरे काम करवायो, पढ़ायो नाहीं तू कबो जिंदगी में हमें। और तोहार पढ़ावा जब हम कत्थू करम लायक नाई भएन, हमरे सुद्धे ककहरा नाई आज तक समझ में आए, तब हम का करी? हमरे यहाँ एक काम बचा है। अब वह मेर हम गिरहकट्टई, चोरकटई, राहजनी करब ना कि पूरा इलाका हमार नाव जान जाई। और जे जे हमार नाव जानी, ते इहो जानी कि वही गुरुजी हमें पढ़ाइन रहा। तुहू सन्नाम होबो हमरे साथे साथे। हम एक चवन्नी तुहे वापस नाई करब, चाहे ये साहब ले चल के हमें काला पानी की सजा दे दे, हमें कौनो परवाह नाई है। ए मेरचू, जितना पैसा इनका छीने हो साइकिल और मोबाइल के साथ, लाके चुपचाप वापस कर देना। इतना मार मारेंगे साले की तबीयत सही हो जाएगी तुम्हारी, बदतमीज कहीं का चोरकट। तो चोरी करता है गुरु के साथ में, ऊपर से जबान लड़ाता है नालायक कहीं का। साहेब, यस है, हम गुरुजी नाई होई कि अपने धंधा के साथे दोगलई करब। हम कोट कर में एक ढेला न वापस करब, तोहार मारे क मन कहत है डंडा उठाइ लो। और जब तू हाँफ जायो, थक जायो, सलेंडर बोल दियो, तब बंद कियो। हमार पिठिया पहलन से मजबूत कइ देहे बाटे, हमें ओकर कौनो परवाह नाई है। हम जवन किहे हैं तवन बहुत सोच समझ के तब किहन है, हमें ओकर कौनो चिंता फिकिर नाई बाय। हमार ई पेशा हुए, धंधा रोजगार हुए, और एकरे साथे कौनो तरीके का हीला हवाली हम कइ ना पाइब। नहीं मेरचू, ई गलत बात है, ई बिल्कुल गलत है। इज्जत से गुरुजी का साइकिल, पेंसिल और मोबाइल तीनों लाइके दे दियो। अबहीं हम शराफत से कहित है, नाहीं हमें और बहुत रास्ता आवत है वसूले कहिया। ई कौन तरीका तू इख्तियार कियो ससुर नहीं कहे, हाँ? जाओ मेहनत मजूरी कइ के करो, खाओ, का नौटंकी किया हो? अपने साथे साथे पूरे गाँव के नाव सन्नाम किहे देत बाटे हो तू। बर्दाश्त न करबे का, बताइ देत है। हाँ, हाँ भैया मेरचू, ई गलत है। जैसे गुरुजी हुए, गुरुजी के सब आदर सम्मान करत है उमिर भर, तुहू का करे के चाही भैया। कि आदर सम्मान के पाठ हमें अब न पढ़ाओ, हमरे समझ में नहीं आवत चिरौंजी काका। गुरु के सम्मान तब होत है जब गुरु ज्ञान दे, सदमार्ग पर लेके जाए, कैरियर बनावे में मदद करे। यस गुरु के सम्मान नाहीं होत कि जिंदगी भर हरामखोरी सिखावे हमें। हम ना दे पाइब, ना दे पाइब, ना दे पाइब। गुरुजी कौने कर्तव्य के पालन करे हमें सिखाइन? अपने कर्तव्य के तो पालन कइ नाहीं पाइन उमिर भर, कुल कुल करम किहिन पढ़ावे के अलावा। अब हमें चले वह कर्तव्य के ज्ञान दिए, यस है, हम कुछ न वापस करब। मन कहे हमें ले चल के फांसी पे चढ़ाए दो, हमें कुल संतोष बाय। अब गुरुजी, यस है, गलती तो वे बहुत बड़ी कर डारे हैं, यकर इन्हें भरपूर सजा मिले के चाही, कौनो माफी नाहीं है हमरे निगाह में यह गलती का। लेकिन यनहू के बतिया में दम है, जैसे तू सब अपने कौनो कर्तव्य के पालन नाहीं करत बाटो। पूरे गोंडा जिला में जितना प्राइमरी स्कूल है, एक दुई का छोड़ के बाकी सब जगह यह होत है। हुआँ पढ़ाई लिखाई छोड़ के बाकी सारा काम करे में मशगूल रहत हैं गुरुजी लोग। हम जब देखेन है तब मामलेदारिन करत देखेन है। दो जने इकट्ठा होइ जइहें और सारी दुनिया के मामलेदारी करिहें। तनख्वाह कितना बढ़ी है, महंगाई भत्ता कब आई, एरियर कब आई, ओकरे बाद पुरानी पेंशन लागू होए के लिए आंदोलन कहाँ तक पहुँचा है, इहै मामलेदारी हरदम करत देखेन है। पढ़ाई लिखाई करावे से तो उनका दूर दूर तक कौनो नाता नाहीं रह गए बाय। एकदम सही कहत हो काका। 15-20 ठो रजिस्टर धरे रहत हैं गुरुजी लोग, वही महिया खाना पूर्ति, यहर से वहर, वहर से यहर, इहै करत देखेन है जब हम देखेन है तब। 2-4 परसेंट का छोड़ के बाकी जितना गुरुजी लोग हैं, वह बीएसए, डिप्टी, बीआरसी और प्रधान से तालमेल भिड़ाए के पूरी जिंदगिये पार किहे दियत बाटे। पढ़ाई लिखाई से उनका दूर तक कौनो वास्ता नाहीं है। ई सोच तो जैसे धंस गए है कि लड़कन का पढ़ाई लिखाई दिए, बिल्कुल आगे बढ़ जइहैं, कैरियर बन जाई इनके, तो हमरो कहूँ नाव, सम्मान, इज्जत होई। यका कुल सोच रही नाई गए है, पता नाई का होन चला जात बा जुग जमाना कहिया। चलई भैया, यमहन गुरुजी लोगन का ढेर गलती नाई है भाई। सरकारी तंत्र गुरुजी लोगन पर इतना जबरदस्ती का जिम्मेदारी लाद देहे है कि बेचारे वही तरह दबान रहत हैं हरदम। वह जनगणना, मतगणना, बाल गणना, मतलब का तुमसे कह देई, वोटिंग से लइके और सारी जिम्मेदारी उनके ऊपर लादी रहत है। हरदम कहूँ न कहूँ सारे कहिया वह लपेटे रहत हैं। तब पढ़ैया करावा, जब 75 ठो जिम्मेदारी उनके ऊपर लादी रही, तब वो का करिहैं कि पढ़ाई करिहैं, ई बताओ हमें। तोहार बतिया कुछ हद तक तो सही बाय गुरुजी, मानित है का हम, लेकिन पहलवो यह कुल रहा। पहिले तो प्राइमरी और मिडिल के अलावा कौनो स्कूलवे नाहीं होत रहा ना। वही कुल प्राइमरी के पढ़ा हमरे सब होई गुरुजी, वहीं से टाटे बैठ के पढ़ी लिख के मनई डीएम एसडीएम होइ जात रहा, बड़े बड़े अधिकारी होइ जात रहा। काहे से तब गुरुजी लोग आपन जिम्मेदारी समझ के लड़कन का पढ़ावत रहे, ढंग से पढ़ावत रहे, जस चाही तस। अब कुल जिम्मेदारी भावना तो जैसे खतम होइ गए, एकदम ओराइ गए है। गुरुजी लोग आवत हैं, टाइम पास करत हैं और टाइम देखा करत हैं। 4 बजा नाहीं कि चंपत होइ जात हैं खाट से। हाँ गुरुजी, आप लोगन के हाथे में यह समाज के दिशा और दशा दुइनो परिवर्तित कर दे के शक्ति है। अगर एकरे साथ कौनो कोताही आप लोग करत हो, तो ई जान लो कि समाज का गर्त में लइके चला जाबो आप लोग। अब एकर पूरी पूरी जिम्मेदारी आप लोगन के खोपड़ी पे होई। यका कहे आप छुट्टी नाहीं पा जाबो कि सरकार तमाम जिम्मेदारी लादे बा। कुल जिम्मेदारी से महत्वपूर्ण है लड़कन के कैरियर। आप लोगन का वपहर ध्यान देक चाही, ज्यादा से ज्यादा ध्यान देक चाही। हाँ पेलई बाबू, बतिया तो तोहार सही बा, एकदम सही है। एमहन कौनो शंका नाहीं है कि लोग पढ़ौते नाहीं ठीक से, जौन उन्हें करे के चाही तौन नाहीं करते। तब तो तमाम मॉन्टेसरी स्कूल खुला चला जात बा, नाहीं तब का जरूरत रही मॉन्टेसरी, जब सरकार इतना इतना धन खर्च कर रही है शिक्षा व्यवस्था पर। लेकिन एकरे लिए तो सामूहिक प्रयास होए के चाही ना, एक आदमी के थोड़ो ई कुल होई। अब गुरुजी, दोषारोपण के कौनो लाभ नाहीं है, शुरुआत तो कहूँ ना कहूँ से करहिन का परी। अरे पेलई जी, वो सब तो बाद की बात है, इसका क्या करना है ये बताइए हमको। हमारा तो दिमाग नहीं काम कर रहा, क्या करें इसका ससुरे का? का करबो साहब, इन्हें पकड़ के लइके जाओ जेहल में डारो, जौन केहे तौन भोगे खूब नीक के। हाँ, बिल्कुल सही बात है साहब, जवन ये केहे हैं वकर जवन सजा कानून के किताब में मुकर्रर कइ गए है, तौन इन्हें मिले के चाही, बराबर मिले के चाही। वमहन कौनो हीला हवाली, कौनो गुंजाइश करे जरूरत नाहीं, भले हमरे गाँव के हुए, लेकिन हम यह सब चीज के कब्बो समर्थन नाहीं करी है। चल मेरचुआ, गाड़ी में बैठ, चल ससुरे गाड़ी में बैठ। आज तुमको ऐसा पाठ पढ़ाएंगे ना कि जिंदगी में नहीं भूलोगे, या तो चोरी छोड़ दोगे या ये इलाका छोड़ दोगे तुम। ये तो हम कौनो इनकार थोड़ो करित बा साहब, चलो भाई चलो। नहीं, नहीं साहब, रुको, रुको, रुको 1 मिनट। मेरचू बेटवा, ऐसा है, जौन पैसा तुम हमसे लूट के लइके गए हो ना, वही से कौनो धंधा रोजगार शुरू कर लो, तुम कमाओ खाओ, चोरी चकारी छोड़ दो। इससे केहू के भला नहीं हुआ, कहियो न कहियो तुम मार डाले जाओगे। खाली एक मेहरबानी करो, वो मोबाइल और साइकिल लाइके हमारी दे दो, और बाकी तुम्हारा अगर हम कैरियर बनाने में नहीं सहयोग किए, तो ये 40,000 रुपया जान लो का डराही हुए, तू आपन कैरियर बनाओ, यहीं कौनो रोजगार करो, और जितने सफल होगे उतने हमको खुशी होगी। जाओ साहब, इनको छोड़ दो, ठीक है, ये हमारा विद्यार्थी रहा है, हम नहीं चाहते हैं कि जेल की सजा काटे। धन्य हो गुरुजी, धन्य हो तू, हमें माफ कर दे गुरुजी, अब एस करम जिंदगी में नाहीं करब। नहीं, नहीं बेटवा, तोरे साथे सही में गलत भा है, हम तोरे ऊपर कौनो एहसान नहीं कर रहे हैं, हम ये चाह रहे हैं कि तुम बढ़ो, बहुत आगे बढ़ो, जिससे हमारा नाम होए, सम्मान होए दुनिया में।